चला जा बढ़िया से, आपन इज्जत चाहत हो। जात ही, जात ही। ई तोहरे ससुर के नाव बैनामा बा, तोहरे नाव नाहीं यहाँ बैठा है। निकर ले। हाँ, ना आउब आज के बाद। अब इहो विचार होए कि जौन चार ठे चूतिया बैठा है तोहरे दुआर, तै का जानत है? अब मुँह में ताला लगाइ ले, बता दे रही। एक हफ्ता के अंदर पंचायत कराउब रे तोहरे। हम और भौजी? ठीक है। भले यहाँ? हाँ। खाना वाना खाऊ नहीं? हाँ, खाना खा ले। भैया तोरे नहीं खाए ना बे। और बताओ। और सब ठीक है। ए काका, ए काका, का, हियाँ आवा, हियाँ, हियाँ, हियाँ। हियाँ आवा काका, हियाँ आवा काका, चार गाल पिचाल हो जावा। का बा बेटवा? आवा तनी चार गाल पिचाल होए। तोहरे बिना मन नहीं लागत हमार सबे। पिचाल उचाल हम कह नहीं पाए। तोहरे बिना काका हमार सबे मन ना लागत। अब तू सबे देखत है इनके दुआरे सबके बैठा है चार जने घेर के, पिचाल तू करता है कि हम करता है? बाबूजी ये नहीं बोला है, नहीं मया थी ना थोड़ के। हमके पिचाल परपंच नहीं करी। जानता है कि नहीं? यार काका। बाकी वह जानता है? हाँ। राम मूरत का गैया जौन लात ऐसे कहो काका, बताया ना पूरी बतिया यार। हाँ, तो ऐसा लात मारिस भाई साहब, बतावत ही तोहका ना कि पसेरिया उनके फूल के लंगड़ा आम भय बा, इतनी बड़ी भय बा ना कि लैला चक्कू काट काट खा। का यार काका? का यार का बा? सुरेशवा के देखे, सुरेशवा का? हाँ। सढ़ुआई ना आए रही ओके, सुरेशवा के। हाँ। गए, चड्ढी दुइनो चोराए ले गई ओके। तो कहो काका, चड्ढी चोराए के लेके चली गई तो ओकरे कौने काम में आए? अरे चड्ढिया के रुमाल नहीं, कहते नहीं कि चड्ढी को फाड़ के रुमाल कर दिया, रुमाल बनाए। लेकिन कहो, ओका मुँह ना कैसे पोंछे? सुरेशवा के भाई साहब शरीर ऐसा गंधान गंधात है, ओके मेहररुआ कहते टट्टी सूंघ ले ठीक है, लेकिन इनके शरीर नहीं सूंघ सकते, तो चड्ढी कैसे, मुँह कैसे पोंछे यार सढ़ुआइन ओके? ये तो बड़ा ताजुब है भैया। राम लखन का सुन्या? का भव काका? मेहरारू उनके गए रहे अपने जीजा के साथे बेल्हा माई। हाँ। नदी किनारे फोटो खिंचावत रही। हाँ। और फोटो वायर होइ गई, वो चुम्मा लेके आई है ना उनके जीजा के वायर साथे। नहीं यार काका, वायरल। हाँ, जौन है तो है। अब कहत यहाँ कि हम जीजा हमार चुम्मा लेबे नहीं भएन। अब कहीं हम ऐसे लड़किया ऐसे कोरा म लेहे रहे और जीजा वही लड़किया के चुम्मा लेत रहन, लड़किया मूड़ी टार लिहिस और वो हमरे गाले पे उनके मुँह आई। कहो काका। हाँ? अब ओकर लखन कहत हा ना, हाँ, कि फिर से चला बेल्हा माई, फिर से उहाँ फोटो खींचा जाए। हाँ। अब अगर लड़के मान ले मूड़ी न टारिस तो? आहे बउआ। आ जाएंगे। हाँ, हाँ, बउआ। देखा जाए, अब सर के जाए, हमसे का जरूरत हमका बा राजू? तो माँ के दीनानाथ के। का भा? पतोह हुआ उनके। लइके आवत रहन, बेड रास्ता में टूट गया। कहेन वो सब कि बेड लौटाए दी। हाँ। लौंडा कहत बा बेड लौटे, दुल्हनियो लौटे। हाँ। हाँ, कहत बा ऐसा कुछ होबे न करे। तो हाँ। टूटहन बेड से काम चलाइए काका? का जनी का करिहे सरगा, हमका का जरूरत है, क्यों पिचाल परपंच गए। बाकी दीनानाथ कहत हा ना कि सारा सामान चेक करा, सब सार दुई नंबर के देहे बा। तो कहो काका, मेहरारू दुई नंबर के होए। का बताई यार, कौनो हम पिचाली परपंची है का? गांव भर के ब्यौरा रखे ही। वह सुखई के देखा, 80 साल के मेहरारू, 80 साल का नहीं सुखई के मेहरारू, फरार होइ गई। कहो 80 साल में फरार होइ गई काका? फरार होइ गई। सुखई ससुर कहत हम दूसर बियाह। का बात करे? हाँ। अरे, पता लगवाए ले, झूठ बोलते हैं का? यार काका, जौन जौन बात बता देते हैं, अरे, यकीने नहीं हो। फरार का मतलब गई भगवान के यहाँ फरार होई। अच्छा। हाँ। बाकी हमका का जरूरत है यार, क्यों चाल परपंच करे? कौनो हम ठेका ले ही गाँव का? हमरे पास 20 ठे बग्वाल बा, हम चलता ही अपने घरे। बैठा यार काका भी। बैठा यार, ए काका। बिना तोरे मन ना लागत। अरे यार, सुबह दूसरे दुआर घेर के बैठा, हमका नहीं लागत ना क्यों? काका, बिना तोरे मन ना लागत। देखा तो आप पेरुआ इस मुँह ले बैठी हैं कि पानी नहीं पहुँचे, तक पानी पिया दी काका का। दोना काड़ू, पियाउब पानी भाई तोका। तोरे शर्म नहीं आता, तू कुछ कहा नहीं। मेरा लड़के के आगे का बोले के चाहिए? आज के बाद देखा जिन परे तो हमरे दुआरे। तोका बता देता ही। हमका तोरे दुआरे पानी पिए के जरूरत नहीं ना, हम तोरे पानी बिना नहीं मरा आई रे। अब अगर इतना तोरे शिक्षा संस्कार के उल्टी टट्टी होत रही ना, तो जौन चार जने बैठा हैं, का इनका कटहर फोर के खवावती है तू? आओ बैठा यार काका, काहे रिसियात हा? एकरे दुआरे कबो न बैठी यार। यार देखत नहीं ना, जैसे करिया ही नागिन फुफकारत यार। भागिन जाया, ये दोना कालू तोका बता देत ही। भाग जात ही रे। पिचाल करत नहीं बाज गउते तू। भाग जात ही। भैंस। आपन उमर न देखिए दोना कालू। दिखाए ना पड़ा हियाँ। निकल ले। तोहका देखाए कि हमरे खेते बाड़ी कमी बा का? धन्य भौजी। तुरंत जा। भौजी। जात हा कि आई? का हो बे? तो यह सुअरी, ऐसे लोट। चार ठे बोला ले, चिंघाड़ा नहीं कि बीच में लोट। चला जाया, नहीं जाए, बाहर है भाई, सब बीन लेब हम तोरी डाढ़ी के। अरे का बीन लेबे? तय हमारे एतबार बीन लेबे। तो जात है कि नहीं हियाँ से? बीछी के सहारा मुँह ले, टप टप। चला जा अब हियाँ से, आपन इज्जत चाहत हो। जात ही, जात ही। ई तोहरे ससुर के नाव बैनामा बा, तोहरे नाव नाहीं यहाँ बैठा है। निकर ले। हाँ, ना आउब आज के बाद। अब इहो पिचाल होए, ये जौन चार ठे चूतिया बैठा है तोहरे दुआर, तय का जानत है? अब मुँह में ताला लगाए ले, बता दे रही। एक हफ्ता के अंदर पंचायत कराओ रे तोरे। हम मुँह बंद कर देब तोहार भाई। ए, हमारे? हाँ। हमारे? हाँ। हमारे मुँह हम क्यों नहीं बंद कराए? तय का बंद करे दे हमारे मुँह? तब देख ले हाँ तू। ए, मुँह बंद कराई है, मुँह बंद कर, अपन मुँह नहीं बंद होता है, मुँह बंद कराई है हमारे।